पानी पिया दीन, गोबर बहा दीन, अब चलत ही चारा डाल के चलत ही घूमे, आवाज बोली है, कुछ ठिकाए ना। ई हमसे कटत ना बाटे। का गौना वाले काटे आई हैं? दुइ ठी गाय राख लिया, वही माँ जिंदगी बर्बाद कर देता है। अब गाय भैंसी के सेवा न कर पाउबे तो काव करे लायक अहा तू? ढोंटा सोई गा है, बस खाली देखे के ताय अहा तू। हुआँ पड़ोसी के धारे सब पैंट बुशर्ट पहिरे टहरत है, चाचा दादा लड़के। और तोरे यही गाय भैंसी के चक्कर में हम नीचे चला जात ही। वैसा मैच वैच नहीं खेल पाते, तबो हुआँ गा है। और हम जितना छक्का मारी तो हमका हुआँ ना जाए देता है, चला जाई। इनाम उनाम कुछ पाई। रहू तो है छगड़िया से मुँह है, जोन इनाम ले लायक है, बड़ा छक्का मारे वाले है। छक्का भाई हम ही मारब तोहरे, ये तो कहे जा चुपचाप काम, एका बताइ देत ही। तोहरे घरे में पैदा होई के हमार जिंदगी नाश होई। का कहे रे? का कहे? आय? का कहे? जिंदगी माटी होई गया है, जिंदगी माटी होई गया है, नहीं तू का जिंदगी माटी लागत है ही? हम ई कब कहे? कहे ना, बहे, बहे, सुनत ही सब, रहे पीछे तो ही हम तोहरे। हम ई ना कही। तो का कहा था? हम कहिन कि भले मान लिया मैच वैच खेले ना जाए देता है, हाँ। लेकिन कम से कम हमका सुधारत तो है। तो यह बेटवा, अब मान लिया लड़का बच्चा है, हाँ। तोरे अच्छन की तरह सोचे। वही तो हम कही ना तू। नहीं, वो हमरे सुनो ना आवाज। हाँ, सुनो, चला, हाँ, काटत। फालतू जबान ना निकाले, का बताए देते। हे भगवान, अगले जन्म हमका राजा महाराजा के पैदा करे। अबहिन तोहार कटा नहीं, अबे तोहार कटा नहीं ना। अरे, काटा देखो, मशीन ठा रही। अरे, मशीनी न हो जा। मशीनी खाए हो जा। ताए जोन है, गपर गपर खात रहबे, ओका मशीन ना रहते। ले आओ, हम लगाओ। नहीं, काटा। ओका आओ, लगाओ दी काटा। तुमसे ना चलती है ये। तो चलाओ कोई ना, हम अपने हिसाब से चलाओ तई। खाली देखे का जना बड़ा हो जा तू। बताओ ये, इतनी देर में इतना काट डारे, अब तौनो पर हमका हरदम उल्टवा से बोली है, ये ना कहिए कि हाँ, इतना काट है। ए, रुक, यो भर, यो भर जल्दी। अभी सारे के दिया का वही गया है, इतना सारे का दोपहर में सारे यही गोरन के पीछे मारा करा। कार हो गया, कुछ नहीं करना है, अब चल रहा हूँ घूमने। है कोई चली बढ़िया तेल वेल लगा के सज बज के चली ना। होइगा का? ओ बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह, शेर, तुम तो मौज कर दी। यार, ये तो गेटवे पे बैठा है। का करी, अब कैसे जाई यार, देरो होती है, कैसे करी? कौन है रे? कहाँ निकरी सवारी? देखात ना बाटे, जाती मंदिर दर्शन करे। तू कहिया के भक्तिया होइ गया? अरे आज मंगर आटे, हनुमान जी बुलाए हैं हमका। सुनो नहीं के तुमका हनुमान जी बुलाए हैं, तुमका हनुमान जी बुलाए हैं। ई बतावा, तुमका इतना जो ना समझाओ ते, लेकिन तोरे समझ में नहीं आवता। चल कपड़ा उतार, कपड़ा उतार पहले। कपड़ा उतार के का करी? अबे और काम है, चल। एका खड़ी कर, छोड़ एका। उतार जल्दी। अरे उतार तही, रुक जा। हाँ, उतार, हम उतार तही, रुक जा। उतार तही जब कहा तही ना। करे हम बहुत ते लड़े लगबी। इतना जोर होई गया तोरे। ई गोबर है बहाए यहाँ। ई गोबर है बहाए यहाँ। अबे तो बहाइन। अरे तो बहाया ते कैसे होई गई? जब बार बार गोबरो हो जाता है, लेटरिन कर देता, का करी हम? हमें लगे तो कोरवा ज्यादा डालिए थी, कहा खवा दिए थी। अब ना डारी त कहा कि हमार भैंस भुकान या गाय डाल दी तो कहता कोयर, ये काम करा। ये बताई। हाँ। पैम्पर्स मिला तो ही दुकानिया पा। हगीज? हाँ, हाँ, हाँ। वही लाजिन का पहिरा दिया। लोग नहीं के तुमका हगीज पहनिए है गोरू। कानी कौने खिया कसाई के मने गेदारा हुआ तो सुख दिया खाता है, और इधर कसाई से रद्दी है। 200-400 रुपया पाई, कहूँ देखा तो चला जाई परदेस। ये मरत रहिए, बलइए ना हो। का हुआ रे? का हुआ कहे? पिराई गया, तू तो का बता। कहे, मरत रहिए तो कहाँ जाता है, कौने परदेस जाता है तू? अरे, कहत ही कि कौन हुंडी कमा लेबा तू? सुन बा पहले बतिया। हाँ। कहत ही एका गोबर ओबर बहाई दी, हाँ। नहीं गंध के मारा गइये ना मरि जाए, एका कहत रही। गंध के मारा ना, पहले आओ, हमार हाथ गोड़ चल के धोआओ। रुक जा, रुक जा, इतना ना जल्दी आ जा। ससुरो बहन के इनके जल्दी बची है। होइगा? रह जाबे, चलाऊबे? चलाई? चलो। पानी भर दी, नहाई लिया। नहाबे हम? ये कहता तेरे जोर से ठंडी पड़ती है, मैं नहाबे हम? कहाँ गए लौंडे? यहाँ आ जल्दी। का बाटे? का है के? या देखा था, गाड़ी के दशा बनाया है। देखा, एरी देखा, ये सब। कहाँ तो धोए दी? ते बस कब जाए बजरिया? उतारत होई। नहीं, धोआ ना, कब साफ कर कपड़ा ले आके, जल्दी लाओ। जा लौटा तो धोए दिया बे, बे। अच्छा ठीक है, फिर लौट के आओ तो धो जाएगा। हाँ, जा। हाँ। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। अब वे गए, अब हमहू चली घूमि आई, नहीं तो वे फिर आ जाए तो कहीं ई करा, ऊ करा। अरे बाबा, बाबा! कहाँ? तू मना के रोके रहीन कि जाया न करता, तू कैसे तू जो चला, जाके अपने मम्मी से जो ना पैसा मांग के लेके आओ। पैसा बतिया ना मांग के सुनबा, वही पैसा दे आवा रहीन जो तू, तो आए लग गया। अच्छा, तो हम ना जानते। गुस्सा ना, रिसिया ना भाई। चला ठीक है, और जाया ना करता। चल के हम जो ना अपन काम देखा। पिज्जा लेके आया शाम की। हाँ, हाँ, पिज्जा मिल जाए, बर्गर मिल जाए, सब कुछ लेके आओ, चला। नमस्कार भैया, हमारा चैनल आप लोग सब्सक्राइब करिए और लाइक करिए, कमेंट में बताइए कि कैसा आपको हमारा वीडियो लग रहा है। कम से कम भैया आप सब बताइए तो आगे हम वो वीडियो बनाउबे। अच्छा लागे तो कमेंट में जरूर बताएं। और चैनल जरूर से जरूर सब्सक्राइब करें। का सब्सक्राइब करें? अच्छा हाँ भैया सही कहा था, घंटियो हमारा आज घंटियो छू लिया है।